अबहिन कौनो चीज की व्यवस्था नाई कइ पाए है, तब बहिनी चिंता न रहे हमरे? आज अगर तोहार बाबूजी जिंदा होते बिटिया, तो हमें इतनी चिंता करे के जरूरत ही ना पड़ते। कैसे कैसे कई के बहिनी, तोहरे मामा वामा के सहयोग से तोहार बियाहवा तो तय करवाई दिहन, लेकिन बिटिया, अब हमरे इतनी चिंता खाए जाती बा कि चारे दिन बियाह बचा बा, ना हम बारातिन का खवावे पियावे कौनो इंतजाम कर पाए है, ना कुछ लेन देन का इंतजाम कर पाए है, ना बिटिया तोहरी ताई लुगा कपड़ा कुछ खरीद पाए है। कैसे बिटिया तोहार बियाह हम पार करबे? बाबा ना माई, कैसे कैसे नीके बेकारे पारे हुए, की जान कहूँ न कहूँ व्यवस्था होई जाए। ओहो बिटिया, 6 महीने से तोहार बियाह तय किहे हई, और 6 महीने तक को व्यवस्था ना होई पाई कहूँ से, तो 4 दिन में कौन व्यवस्था होई जाए? माई, मामा के लगे फोन कई दिया, मामा वामा नाई दिया तहे कुछ पैसा? फोनवा करा कि जान दिया भाई करे। हे बिटिया, फोन केहे रहन तोहरे मामा के लगे, तोहर मामा कहत रहे कि तोहरे मामी के तबीयत खराब होई गई बाटे, और उन्हीं सुई दवाई में कुल पैसा खत्म होई गवा, नाई हम दई दीत। तो बहिनी, कैसे अब जबरदस्ती हम मांगी उनसे पैसा? अच्छा हे माई, मौसी के लगे फोन कई दे होती, मौसिया तो बहुत बढ़िया पैसा कमात है, सरकारी नौकरी करत है। ए बहिनी, जेकरे ज्यादा पैसा रहत है, वो और नाई केहू के मदद करत। कहे रहन तोहरे मौसी से, वो कही कि अबहीं हम पैसा वैसा न दे पाउब बहिनी, हम खरीदत है जमीन। हम कहन बहिनी थोरे बहुत दे दिया, 40 से 50 हजार दे दिया, न ढेर दिया। तो कहिन हमरे लगे कुछ नाई न, हम एको चवन्नी न दे पाउब, काहे से हमें जमीन के रजिस्ट्री करावे के बा। का रे माई, बुआ के लगे फोन कई देहे होती। जब पापा रहे, तब बुआ पापा से बहुत मदद मांगती रही, कौनो काम लागत रहा तो पापा से पैसा लेके जाती रही ही। अरे बहिनी, वही तो हमार फोनवा ही ना उठावती हैं। उन्हन बिचवा फोन केहे रहन, जब वो तोहार बियाहवा तय किहन है तो हम कहन बिट्टी, बिटिया बियाहवा तय कई देहे है, कुछ मदद किहियो। अरे बहिनी, तब से तोहार बुआ कहियो फोनवा ही ना हमार उठौतीन। जब फोनवा लगाई बिटिया, तब मोबाइल स्विच ऑफ बतावत है। का करी बिटिया, जैसे दिन नचकात बाटे, वैसे हमार करेजवा धकर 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 करत बा। दिन रात बिटिया हमरे अंघाई नाई लागत बा, यही चिंता मा कि आखिर चारे दिन बचा बा, तोहार बियाहवा कैसे पार करबे। ना हमरे आगे केहू बा बिटिया, ना पीछे बा कि केहू दुई पैसा के मदद कई दिए। हम बहुत परेशान है बिटिया। ना नात रिश्तेदार हैं बिटिया, सबका हम टुआई लिहन। कहा नाई ना कि नात बात जब सबका टुआयन, तब पलिहरे में सरपत बोयन। त बिटिया, जब अपने नाई रहत ना, त सपने नाई रहत। जेकरे रुपया रहत बहिनी, वही के सब मदद करत हिन, और जेकरे नाई रहत है, ओका केहू नाई पूछत। अब का बताई बिटिया, कैसे तोहार बियाह हम पार करब, चारे दिन बचा बा। कहूँ बिटिया हमरे हार्ट अटैक ना आई जाए सोचत सोचत। नाही माई, ई कुल ना सोच, भगवान तनिका लंबी उम्र दिए। अरे बिटिया, यस जिंदगी जिए कवन फायदा बा? यसे अच्छा भगवान मौती आई दे दिए ते तब भले रहा। नाही मम्मी, ऐसे ना सोचा जाता है, दिल ना छोटा करे के चाही, ईश्वर पे भरोसा रखे के चाही और उन्हीं से मदद करिए। कहा था ये माई, एक ठो बात कही मनबी? कवन बात बिटिया? ए माई, अपने गांव के जौन मुखिया हईन, सुनी थी बहुत अच्छी हईन, गरीब दुखिया मनइन के बहुत मदद करत हिन। देखत है माई, दुई प्रधानी जीत चुकिन, 10 साल पूरा हुए वाला बा, लेकिन अबहीं तक उनका उहे पुरान पुश्तैनी घर जौन पहिले बना रहा, उहे बाय। और न गाड़ी खरीदे हैं, न और कुछ काम करे हैं, न पनीता है, सब खाली गांव देश के मनइन के सेवा में लगाए दिहिन कुल पैसा। पहिले देखत रहे माई, अपने गांव में कौनो विकास रहा है? कौनो विकास नाहीं होत रहा। जे प्रधानी जीतत रहा, कुल अपने खाए लियत रहा। लेकिन माई, जब से वही गांव के प्रधान भई, तब से पूरा गांव चमक ही गवा। गांव में जितना खड़ा चकरुअट रहा, सब पे खड़ंजा बैठवाए दीन, वह आरसीसी वाला। गांव में कुल नाली बनवाए दीन, पानी बहा के केतनी समस्या रही, लेकिन देखत अब केहू घरे झगड़ा नाहीं होत पानी बहाता है। और ठावे ठाव हैंड पंप लगवाए दीन, सरकारी स्कूल जौन कुल टूट फूट रहा, वका बनवाए दीन, खास दई के गुरुजी से मिल के। और माई देखत रहे हैं, सड़की कारी आरी केतना घाम लागत रहा जब गेदहरे पढ़े जात रहे। और वन विभाग से संपर्क कई के अब बढ़िया सड़की कारी आरी पेड़ लगवाए दीन। अब हम देखा कुल लड़के पढ़े जाते, घाम नाहीं लगता है। हाँ बिटिया, बाजारी बाजारी जाई थी, हमरे में नाहीं लागत। हाँ माई बहुत अच्छी हैं, और केहू गरीब मनई उनके लगे मदद मांगे जात है माई, तो तुरंते मदद करत हिन। बिटिया, शादी ब्याह में कम खर्चा नाय लागत, बहुत रुपया लागत है। अकेले कहाँ से देइहैं तनी रुपया? हे माई, चला एक दाईं उनके लगा अपन बतिया कहा, तो कौनो न कौनो रास्ता जरूर निकरिहैं। माई चल, हमार बात मान ले माई, एक दाईं चल कहि के देख। अरे बिटिया, तू झूठे हमका लइके चलती हा, केहू केहू के मदद नाय करत आजकल के जमाना में। अगर अबे अपने सब अमीर होइत बिटिया, पैसा वाला होइत, तो सब मदद करते। अपने सब गरीब है बिटिया, आगे पीछे केहू हइये नाय ना कमाए धमाए वाला, तो केहू पैसा ना दे बिटिया। कहत हई माई, एक दाईं उनके लगा चलन, कवन हर्ज बा? एक दाईं चली चला, अपन बतिया कहा, अगर मदद करिहैं तो ठीक है बा, ना मदद करिहैं तब ठीक बा, अपन चली आयु। चल माई, एक दाईं हमार बतिया मान ले। अच्छा ठीक बा बिटिया, जब एतना चिरौरी करत हऊ तो चलत हई, चला। प्रणाम मुखिया जी। खुश रहा बिटिया, जिया नीके रहा। मुखिया जी, हमका पहिचानत हईन? अरे बिटिया, तू तो वनही हुआ ना, जे दफे में टॉप किहे रहा 4 साल पहिले? हाँ सरपंच जी, हमहिन होई, हमहिन का आप पैसवा दे रहिन 10,000। तो कहीं आप चिन्हबे न करिहैं, लेकिन आप हमका पहिचान लिहिन। अरे बिटिया, हम गाँव भर के सब मनइन के बराबर खबर रखी थी, तो तू तो अपने गाँव का होनहार बिटिया हुआ। सरपंच जी, हमार माई आपसे कुछ कहै चाहत हईन। कहि दिया, कहा, संकोच काहे करत हईन? क्या माई, मुखिया जी से अपन सारी बात बता, की जान कुछ मदद कइ दिए। ए बिटिया, कहूँ डांट के हमका भगाए न दिए, हमरे डर लागत बिया। ए माई, जब हियाँ ले आइन गए तो हिम्मत बांध के कहि दे, की जान मानिन जाए ता। अरे मुखिया जी, मुखिया जी। अरे का भा बहिनी, कुछ बताउबू? का परेशानी बा? अरे मुखिया जी, हम बहुत बड़ी मुसीबत में फंस गए हई। आए हई आपसे मदद मांगे। अब कौनो ओरिया रास्ता ना देखात मुखिया जी। चारे दिन हमरे बिटिया के बियाह रहि गवा। रोवा ना बहिनी, धीरज धरा, अब आराम से अपन सारी बात हमका बतावा डिटेल में। का कही मुखिया जी, बिटिया के बियाह तय किहे हई, चारे रोज बियाह बचा बा, अब अबहीं तक कौनो व्यवस्था नाय कइ पाए हई। अब आप तो जनते हैं कि हम विधवा मेहरारू हई, न हमरे आगे केहू बा, न हमरे पाछे केहू बा। अच्छा, तो ई बात बा। मुखिया जी, हमार माई बहुत परेशानी बा, ई सही बहुत टेंशन में रहत है, सोझे खाना वाना नाय खातिन, रात भर चिंता में ऐसे जागा करत हिन, सोबो नाय करतिन। मुखिया जी, हाथ जोड़ के विनती बा, हमरे माई के मदद करा जाए। रोवा जिन बिटिया, अब हमरे लगे आए गए हो तो हम कुछ न कुछ जरूरे करबे। राम अजोरे बहू बहुत परेशान रहिन बहिनी कि कैसे हमरे बिटिया के बियाह होए। दुइये दिन में बहिनी उनका सारा काम सलटुआए दिहन, गेहूं पछुरवाए दिहन, चाउर बनवाए दिहन, सब मनई लगवाए के बहिनी सारा सामान मंगवाए दिहन। अब सब टेंट वेंट लगवा के एकदम चकाचक करवाए दिहे। बैंक से लौटी है बहिनी पैसा निकलवाए के। चली अब एक काम और बाकी बा, उहौ कइ दी। कहने को तो सब अपने हैं, जब संकट पड़े तो कोई नहीं। कहने को तो सब अपने हैं, जब संकट पड़े तब कोई नहीं। सीता की सखियाँ हजारों थीं, ओ सीता की सखियाँ हजारों थीं, सीता की सखियाँ हजारों थीं, जब वन को गईं तब कोई नहीं। सीता की सखियाँ हजारों थीं, जब वन को गईं तब कोई नहीं। कहने को तो सब अपने हैं, जब विपत्ति पड़ी तब कोई नहीं। कहने को तो सब अपने हैं, जब विपत्ति पड़ी तब कोई नहीं। राम अजोरे बहू, लिया बहिनी 50,000 रुपया, और जाए के अपने बिटिया के ताई साड़ी कपड़ा जौन तुहे कुछ खरीदे के होए, कुछ सब खरीद लिया। अपने ताई एक आध दो साड़ी ले लिहो, और बिटिया के ताई जूता, चप्पल, सैंडल और मेकअप वेकअप का सामान जौन हुआ था, चुनरी फुनरी सब लाई दिहो। ब्यूटी पार्लर में चली जाओ, तिनची फेशियल वेशियल कराई दिहो। आजकल बिटियन का शौक ही रहा था। आज बहिनी जयमालवा बुक करवाई देहे है, और जयमाल हुए तोहरे बिटिया के बियाहे में। अरे बड़की जीजी, बहुत बहुत धन्यवाद। आप मुखिया नाय, हमार भगवान होइ गइन, भगवान। अरे चुप रहा बहिनी, ऐसन कौनो बात ही नाय ना। की जान तोहरे सबके दुआ आशीर्वाद से भगवान हमें इतना दियत हुए, तब तोहरे सबके ऊपर ना खर्चा करब, तब कौन फायदा हमरे इतना रुपया रहे? ओ मुखियाइन जी, आप जितना मदद हमार करत हईन, उतना शायद केहू केहू मदद करत होए। पर हाँ बहिनी, सब हमार फर्ज हुए। आखिर हम गांव के मुखिया हुई, हमरे गांव में अगर तोहरे जैसन दुखी मेहरारू रहे परेशान, तो फिर हमरे मुखिया रहे कौन फायदा? अरे ढेर ना सही त कम से कम उतना तो काबिल हइये है कि तोहार मदद तो कई सकी थी। अब रुपया धरा बहिनी, जाके बिटिया के नाई कुछ सर सामान खरीद लावा बाजारी से। अब हमहू चली दूसर काम दे। ठीक बा जीजी, बहुत बहुत धन्यवाद। अब चली बहिनी तिनची अपना वादा पूरा कई दी, जौन हम कहे है। ललकी दखिनाहे के बोलाई ली और चली जाई सोनार खिया, यही लागे सीकड़ अंगूठी आ कुल ले आई। गाड़ी तो खैर निकलवाइन लिहन। अब एक रोज और बचा बा, बिहाने बारात आए, आज सारी व्यवस्था कराई दी। देखियो माई, तू जाती नाई रही मुखियाइन के लगे, हमहिन कहन तो गई हो। अब कहत रहन कि माई चला, मैं जरूर मदद करिहैं। देखियो मदद किहिन कि नाई? हाँ बिटिया, भगवान करे ऐसन मुखिया हर गांव में रहे कि जे गरीब दुखिया के मदद करे। जा बिटिया झोरवा लइके आओ, चल समकेरे चली बजरिया और कुल सामान खरीद लाई। बड़की जिज्जी की एहसान हम जिंदगी भर न भुलाबे। दुख आवा जिंदगी मा तूफान बनी के, दुख आवा जिंदगी मा तूफान बनी के, हमका बचवलू भगवान बनी के। दुख आवा जिंदगी मा तूफान बनी के, दुख आवा जिंदगी मा तूफान बनी के, हमका बचवलू तू भगवान बनी के, हमका बचवलू जिज्जी भगवान बनी के। लेकिन दखिनहा बहिनी माने के परे, बहुत महंगाई होई गवा बाजारी में, बहुत महंगाई। और का जिज्जी, जब दुकानी पे सामान खरीदे जा तब पता चलत है कितनी महंगाई बा। भागा बहिनी, 50,000 रुपया कैसे उड़ी गए पता ही ना चली। और का ललका जिज्जी, बीसन हजार का सोफवे हुए। हाँ बहिनी, 25,000 के हुए। देखा, ई तो सिंगलवा लइके चलत है, डबलका वाला दुई मनई का लइके पठायन। हम कहन भैया पहुँचाए दिया। झूठ न बोला बहिनी, 1500 के पंखवा हुए और 800 के यह करैहा हुए। इतना सामान दे दिया था बहिनी, अब 20,000 कैश दे दिया। ठीक है तो बा ललका जिज्जी, अब जितना होई पावत बा तवन करा जात बा। हम वो तो एक ठो सिलाई मशीन लेहे हई, हम कहन दे दी बिटिया का, बड़ी हुनरमंद बाटे, रहे तो कम से कम अपन ब्लाउज ब्लाउज सी लिया करे, अपने बूढ़ा के सी दिया करे। हाँ बहिनी, बहुत गुणी बाटे। एक दिन देखे रहन बहिनी, वही सड़िया के फारी फार बड़ा नीक पछना बनाई रही। और मशीन ही नाई ना बहिनी, लेकिन हमरे मशीन में आए, अपने माई की ताई ब्लाउज, अपनी ताई सूट, जब कहूँ कपड़ा पड़ा पावत है ना, तो सी डरावत है। तीन ब्लाउज बहिनी हमारा सी दिहिस, वो फ्री में। तुम्हारा तो ललका जिज्जी, हम सोचन जवन चीज दी जवन उनके कामे आवे। अब सिलाई मशीन दे दिया था, ये पे कपड़ा पड़ा सी है। को हो दखिनहा बहिनी, तोहार मनसेधू इतना रुपया कमात है, वह लिखे सिलाई मशीन ये दियबू? अरे नाही ललका जिज्जी, सिलाई मशीन ये काहे दिया था? सिलाई मशीन ये सथवा स्टूलवा बा बैठे वाला, और एक ठो गैस सिलेंडर दिया था, गैस चूल्हा दिया था, और एक ठो कुकर लेहे है। तीन तब दखिनहा बहिनी, जौने हिसाब से भगवान तुहे देहे हैं, वही हिसाब से तू एक्को चौथाई खर्चा नाय करती है। देखा, सोफवा दिया था, और पंखवा दिया था, पितरी कराही लई दे है पूजा पाठ के, खाना बनावे के ताई, और 20,000 कैशो दिया था, 50-60 हजार के खर्चा के है जानी। अरे तो हमा का बाटे ललका जिज्जी, 8,000 के हमार मशीनिया हुए, और 1500 के स्टूलवा हुए, और सिलेंडरवा 7,000 के हुए, और 2,500 के कुकर हुए, जौन हमार खर्चा भा बाटे, और 40,000 कैश दे दिया बाय। हाँ, तब ठीक बाय। और का तू जानती रही खाली है सामान वही दिया बाय, पैसा वो दिया बहिनी, गरीब दुखिया हुए दे दिया, भला हो जाए बेचारों का। और का बहिनी, जब प्रधानी ने इतना दिया था, सोने के सीकड़ दिया था, अंगूठी दिया था, और गाड़ी निकलवा के दिया था, तो अपने सब इतना इतना मदद कर दिया जाए, बेचारी जहाँ जाए सुखी रहे। और का बहिनी, नैहर में जरते जिंदगी बीती बा बेचारी के, सुख से खाए के रोजी नाई हुअत रहा है। अब ससुर में जाए कम से कम सुकून से रहे। चलिए जिज्जी, हमारे सबके जवन आटा जुरा बा, खरीद के ले आई, अपने का ले लिया। धई दे बहिनी, धई दे, धई दे यही सब कुल। अब विदाई दिन यहीं से सब अपन लेन देन हो जाए। रुका बहिनी, जितना जने जे जौन जौन सामान दिया था, सबका हमें कॉपी में नोट करे दिया, तो उन्हें पता चले कि के काव काव देहे बाय। ठीक बा फिर जिज्जी, नोट कइ लिया। हमारे एक ठो सोफा बा, अब अबहीं देखा दू जने लइके आवत है करे अरिया अरिया वाला जौन छोटका छोटका सोफा रहा, तू हो बाटे। चलो ठीक बा बहिनी, सोफा सेट होइगा तोहार। एक ठो फर्राहटिया पंखा जिज्जी, और एक ठो कराही पितरी के, अब करछुल। ठीक बा बहिनी, इतना सामान तोहार लिखवाई दिया था। ना बहिनी, तोहार काव काव बा? जिज्जी, हमार सिलाई मशीन बा एक ठो। अरे दीदी, रुका, 20,000 रुपया वो हम देबे, वो लिखि लिया। चला ठीक बा बहिनी, 20,000 रुपया होइ गए तोहार। अब बतावा दखिनहा बहिनी। सिलाई मशीन होइ गए दीदी, लिख लिया, स्टूल और गैस सिलेंडर, गैस चूल्हा, एक ठो कुकर और 40,000 रुपया। चला बहिनी, बहुत बहुत धन्यवाद। यइसे अगर गाँव भर के मनई मदद कइ देइहैं बहिनी, तब तो बहुत नीके नीके पार होइ जाए बेचारी के बिटिया के बियाह। अच्छा ठीक बा दीदी, अब हमरे सब चलत हई, काहे से बरतिया आवे के टेम होती बा, जाई तिनची तैयार वैयार होइ जाई। हाँ जा बहिनी, जा, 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 जल्दी जल्दी तैयार होइ के आवा, काहे से अबे बारात आवइन वाली बाटे, नहीं तब के गाए सब जनी घरहिन बैठी रहबू। हमारा कहत हई दीदी, जाई हाली हाली तैयार होइ के चली आई। हाँ हाँ, जा जा, खाली तैयार होइ के आवत जा, बाकी खाना पीना यहीं बनते बा सबके, गाँव भर के मनइन के सब खावा पिया यहीं जाए। हाँ दीदी, जब नेवता बा तो का वहाँ खाना पीना बनावे भीड़ थोड़ा बा। हाँ बहिनी, सब जनी मिलजुल के सहयोग कइ दिया जा, नीके बेकारे बेचारी के पार होइ जाए, बिटिया के बियाह होइ जाए। अरे दीदी, पार होइ जाए, चिंता ना करा, पार होइ जाए। अरे दुल्हा कई गाल जैसे दुई टमाटर लाल, गाल ढाँक लिया, गाल ढाँक लिया, हमरे नए रिश्तेदार गाल ढाँक लिया। ओ हमरे जीजा कई गाल जैसे दुई टमाटर लाल, गाल ढाँक लिया। ओ गाल ढाँक लिया, सुना हो जीजा हमार गाल ढाँक लिया। वैसे ए जीजी, दुल्हऊ बड़ा हंसमुख है, जितने गावा जात बा उतने मुस्कियात है। बहिनी सही कहत है, एक ठो जरखुरहा दुल्हा रहत है, एकदम जर के कोयला होइ जात है बहिनी, मुँहे बनाई लियात है। ए नाही बहिनी, राम अजोरे बहिनी बहुत टाप के दामाद पाए हैं। अरे हे जीजी, दुल्हऊ जुतवा का होइ गवा? वाह, देखा बहिनी, जा दामाद जी, यहीं बैठे बैठे जुतवा हेरुआई दिहा। जा, भले तोहार जुतवा चोराई लीस केहू। अरे, जब नियक चार निकाले, तब पइहे जूता, कैसे जूता पइहे? तोहरे जुतवा के जोड़वा बिछड़ी गवा हो, सुना जीजा हमार। तोहरे जुतवा के जोड़वा बिछड़ी गवा हो, सुना जीजा हमार। अच्छा ठीक बा भाई, ई बतावा केतना लेबू नियग चार? आपन नियग चार लिया, लावा हमार जूता दिया। अरे जीजी, केतना प्रेम से बोलत है दुल्हऊ। हाँ बहिनी, दुल्हा बहुत बढ़िया पाए हैं फलानी। अरे 100 नहीं लेबै, 50 नहीं लेबै। अरे 100 नहीं लेबै, 50 नहीं लेबै। अरे हम लेबै गले कई हरवा हो, सुना जीजा हमार। अरे हम लेबै गले कई हरवा हो, सुना जीजा हमार। तो जब हरवा झुलनिया गढ़ाए के दिए के बा, तो चला यही लागे तुहू के लियाए चली। जा दामाद जी लइ जा, एक के साथ एक फ्री। जा बड़की जीजी, तुहू गजब है, सस्ते में निपटवाए देवैया है का? अरे जीजी, ऐसे मामूली ना हुए, एक जनी के पीछे तो मनई के हालत डाउन होइ जात बाटे, यहाँ दू दू जने के लइके जइहैं दामाद जी भला। और का बहिनी, ये हमरे सबका मनसेधू, एक मेहरारू पीछे तबाह भवा है, खर्चा नाहीं पूर कर पावत है। दामाद जी दू दू ठे लइके जइहैं, तब सोचा कवन हाल हुए। अच्छा चला बहिनी, हंसी मजाक बहुत होई गवा। अब लावा दुल्हा के छेना वाना खवाउबू? छेना खवाउबे करबे अपने जीजा का, लेकिन पहले हमार नेगवा चरवा त दिए। पता ना लियाबू बिटिया, बताई दिए, जवन लिए खोए दे दिए, छुट्टी पावा। लावा 21,000 दिए। अरे मोरी बहिनी, जेतना त बेचारू पाए ना है, उतना कुल तुहिन का दे दिए उठाई के। नाही, जैसे हम ना देखत हई केतना पाए हैं। वाह देखा, प्रधान बड़की माई घरे एकदम पूरा दुआर भरा बाटे सामाने से। एसी, टीवी, फ्रिज, कूलर, पंखा, बेड, सोफा, अलमारी, बुलेट गाड़ी खड़ी बाय। और सिकड़ियो दई दे हैं दुल्हा का, अंगूठी सोने के पाए हैं, घड़ी पाए हैं। और का लेई हैं? अच्छा लिया सड़ुआइन, न तोहार वाली न हमार वाली, 11,000 लिया, और लावा जुतवा पहिरावा। 11,000? बस गंगा जली, अब कुछ न बोले, 11,000 बहुत बाटे। अब ले लिया बहिनी खुशी मना के और पहिरावा जूता। ए बड़की अम्मा, हम तो ई कहत है कि 11,000 बहुत ज्यादा दे दिया था जीजा। अरे सड़ुआइन, तू का जानबू कि हम कोनो जीजा पाए रहन? उ तो सोचबे करब जीजा, 11,000 देहे हैं आता। अच्छा, अब ला पहिरावा सड़ुआइन जुतवा हमका, हम अपन दुल्हनिया लेके जाई। चला बहिनी, सड़ुआइनियो खुश, जीजो खुश, आ दुल्हनियो खुश, दुल्हन का माइयो खुश, साथे साथे बहिनी हमर अपने सब खुश। तो बहिनी, ई हमार सामाजिक वीडियो आप सबका कैसी लाग? और नीक लाग हुए तो वीडियो का लाइक करत जायो। छोटा सा प्रयास हमार आप सबका कैसन लाग, हमार कॉमेडी वीडियो आप सबका कैसन लाग, तनी प्यार भरे कमेंटवा मा लिख के जरूर बतावत जाया।